नैहर के सुखी चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखी चैन राजा बड़ा नीक लागे। चाहे जहाँ घूमी हम, चाहे जहाँ टहरी, चाहे जहाँ घूमी हम, चाहे जहाँ टहरी। नैहर के गली गाँव राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखी चैन राजा बड़ा नीक लागे। हाय रे दैया, अरे ई का हमारे बिट्टी का तू बनावे चुनावे लागी हो, दादा रे दादा। अरे त का होइगा बड़की भौजी? अरे जा तू हमारे बड़की बहिनी, दुइ दिन कत्ती आए बाटी तो तू बनावे चुनावे लागी। उठा, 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 हमरा का करे के बाटी, उठा। हाय रे दैया, जा चंपा बहिनी, अब हमरा तीन तीन जनी के आछत तू चली हू बनावे चुनावे। अरे ई का हो चंपा बहिनी, अगर बूढ़ा जान गई ना त हमन के 72 72 गारी दीहैं। अरे बहिनी, चार दिन कत्ती आई हो त सबसे मिल भेटाई लियो, गाँव भर में घूम टहल लियो। आ ससुरे में तो वैसे दोनों टाइम में भिरान रहत हो अब। हाँ हो चंपा बहिनी, सही कहा थी बड़की जीजी, तू का बैठ गई बनावे चुनावे? अरे भौजी का करी, अकताई गरन बैठत बैठत, तो हम कहन कि ला चुल्हा बारी के, आ ला भतवे चढ़ाई दी, अब एक बार दाल धई देब, और एक बार सब्जी बनाई देब काट के, आ फटाक से हम रोटी बनाई देब, छुट्टी हो जाई तोहरे सब, कम से कम एक दिन संठाई तो लियो, 100 दिन तो बना बना हमन के खवावत बाटियो। जब जब आई त तब तब यक्को काम नाई करे देती तोहरे सब, त हमार आदतिया खराब हो जाई भौजी। त इही से सोचित है कि रोज नाई त कम से कम एक आध दिन त लाओ खनवा बनाए डारी हमही, तनी तोहरे सबके जियरा का हल्लुक हो जाए। नाही हो चंपा बहिनी, तू उठाओ, जा अपन लड़का बच्चा देखो, हमरे सब बनाए चुनाई लिया जाए, आखिर हमरे सब का करे का है। उठाओ चलो, हमरे बनावा जाए। हे भौजी देखो, हमें ना बुरा मनवाओ, जानी अब हम बुरा मानी जाब, खाओ अब नहीं। जा तोहरे सब अपन काम देखो, आज हमें बनावे दिया। हम सोची था आज हम अपने हाथे बनाए के तोहरे सबका खवाई, सरप्राइज करे चाही। तो जाओ भौजी जाओ, हमें बनावे दिया। हमार बेटवा नाई रोवत है, देखो बैठा है शांति से, बनवावत अपने महतारी के साथे खाना। जाओ, जाओ अपन काम करो, हमें बनावे दिया। अच्छा ठीक है बहिनी, गुस्सा उस्सा ना, जब कहा थी बनावे के तो बनाई आओ। या बड़की जीजी, हमन के नंदिया कितनी अच्छी बाटी नहीं, बहुत अच्छी, हरदम कौनो न कौनो काम करते रहा थी, ई नाई कि बैठे बैठे रोटी तूरत हुए। ई बतिया तो सही है कहा थी ललका जीजी, सबरवे 4 बजे हम उठी था, आई बिटिया 4 बजे हमरे साथे उठा थी, झटपट दुआरो असरो बहरुआई लिया थी, ओकरे बाद में हम यहाँ जाई सब्जी बनावे, वहाँ दलिये चढ़ाई दी, कहूँ पिसने सान दी, कहूँ कुछ कराई दी, कुछ कराई दी, लड़कवा सूता रहत बाटा, जानो हाथे के बर्तन होई गई जब से आई, दुइये चार दिन ननरे आवली, लेकिन दिला मना कुल खुश कई दिया थी। कब बैठ के 4 बजे चाने बैठ के खाई नाई, करते रही, करत ही, साथे साथे करवावत ही, तब बेचारो लोग खात बाटी। बहुत नीक ही। हम तो सबसे भगवान से यही मनाई कि सबके जेका भी दिए कैसे ननद दिए, उ चटकिलिया के नंदिया जैसन केहू के नंद ना दिए दादा। हाँ बहिनी सही कहू, ननद तो बहुत बढ़िया दे दिए हमन के भगवान। हाँ जीजी सही कहू, ना देखतिउ चटकीला उटकीला के नंद तो महा घुरमुसहीन ही। आ जा बहिनी, चटकिलिया का नाम ना लियो, जैसे चटकिलिया भतार काटी बाटी, वैसे ओकर नंदियो बा। सही कही बड़की जीजी, जैसे के तैसा। हम तो कही तो भले करत ही ओकर नंदिया भले। राम दे जीजी, चारे दिन कत्ती आवत ही उनका नंदिया, लेकिन चटकीला जीजी इतना उनन का कचुआए देती, इतना घमासान युद्ध हुआ था उनके घर में कि का पूछे खा दादा। जाए दिया दादा, कम से कम हमार नंदिया त नीक बाटी। देखा, कम से कम हमन के बारे में सोचत त ही कि 100 दिन हमरे बना बनाए देत बाटी, तो एक दिन ला हमरे ही बनाए डारी। अतना सोच रही तो जानो बहुत सोचत ही हमन के बारे में बहुत। हे बड़की जीजी, जब नंदी हमन के बारे में अतना सोचत ही, अतना करत ही, तो हमरो सब कुछ कह दिया जाए। आय, ऊ का रे ललकी? अरे यह बड़की जीजी कि नंदियन के कुछ बनाए के नीक नेहर खवाए दिया जाए, जहिया ले हई। अरे हाँ रे ललकी, ये का तो हम सोचबे नाई करन। ये ललकी, जा वही प्लास्टिकिया के डब्बवा में उड़द धरे हन, जा भगवान अभी आई रे, हम जाए थे सहिना का पाता लेके आई थे, अब बढ़िया सहिना का पाता और डुबुक्की कुल बनवाए के अपने नंदियन के खवावा जाए। अरे तो बड़की जीजी अकेले कितना पाता तू ले आईबू? उर्दा कह दी था दखिनैया से भी आई दे, आ चला हमहू तुहू अब सहिना पतवा ले आवा जाए काटी के। ये कहते थे ललकी, ए दखिनैया, जाते उर्दा भी आई दे, आ हमहू ललकी जाए तो सहिना पतवा लेके आई थे, त फरा डुबकी या सहिना के पकौड़ी कुल बढ़िया बनावा जाए, चटकुअर, और खवावा जाए अपने नंदियन का। देखा थी बहिनी, हमार भौजी लोग हमें कितना मुहात बाटी, जाती सहिना का पाता लावे, पकौड़ी बनाए के खवैया, डुबकी जाती फरा वरा बनावे हमरे ताए। त हमहू चली जल्दी से खनवा बनाए के, आ माज धुआ के सहित के बढ़िया रख दी। अब भौजी लोग लइहे पता त सहिनवा बनइहे हमरे खत्ती। चला बड़की जीजी हाली हाली तूरी लावा जाए। हे दखिनैया ते जा जल्दी से दलिया भी दे ना, दलिया गलबो नाई करी। हाँ, हाँ, ठीक है, जाई था ललका जीजी। कैसे बनी हो रामा, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी, अरुई के पाता बिना सहिना कैसे बनी, कैसे छनी हो रामा, कैसे छनी, कैसे छनी हो रामा, कैसे छनी, तेल बिना पकौड़ी कैसे छनी। अरे, ई का कहत है रे ललकी? अबे पाँच घान सरसों पेराए बाटे सुबियरा संझा, ऊपर से जौन लड़का कुल घास खांची भर बिटुराहिन, कुल चाउमीन कहूँ, मैक्रोनी कहूँ, कुछ ऐसे बनावा करत ही, तो तेल नाई लागी, पानी से कुल बनत बाटे, तो ई सब ओराई गा और का कह सकित बाटे, पी तो हमरे लिए इतना ही है। देखत ही बहिनी, यस खवाई रही तो भट्ठा बैठ जाई। अब का करी, हमरे तो बड़ा डर लागत है, बुढ़िया जान पाई तो हमन के का करी, कतना गारी दई दी, कौनो पता नाई बाटे। हमार तो धुकुर धुकुर जियरा होत है, का करी का ना करी। अरे बड़की दीदी, तू तनको ना टेंशन आओ, बिहान बूढ़ा का चुप्पे से कमरा में जाब, और वही एक तसला सरसों निकारब, वही खिड़किया से पिछरो करिया पकड़ाई दिया, और जाई पेराई लायो, और पिछरवे काई आई, अगवारे काई ना आई, बुढ़िया जाने ना पावे, हमन के कमो चल जाए, और बुढ़िया बोलबो नाई करी, बुढ़िया जानी नाई पाई त बोली का। अरे वाह रे ललकी, तोरहू पास दिमाग बाटे, मने यहाँ लगाई लिहिउ। अरे तब का बड़की जीजी, हमरे दिमाग नाई बाटे, बहुत बाटे, लेकिन तू लगाई नाई देती। हाँ? लेकिन एक बात है नाई ललकी, शायद कितना नीक लागत है खेत खरियानवा, मार हरियाली छाए है चारों ओरियन, दिला मना कुल खुश होई जात है देख के, इतना सुहाना मौसम लागत है नहीं, हरियर हरियर कुल हुआर। ई बतिया तो सही कही बड़की जीजी, हमरे मुँहा के बतिया छीन लिहू। अगर मोबाइल लाए होती तो एक ठो सेल्फी निकाल लेती, इतना हरियाली हरियाली मौसम में। अरे हाँ रे ललकी, फुरे कहे, काहे नहीं फुटिया निकारब, लाए हन मोबाइलिया, जब ले जे भीतर से निकारे दे। ललकी ताक। अब बड़की जीजी रहे दे, जल्दी जल्दी काटा हाली हाली पतवा, चलो घरे, नहीं लड़के बे आ जइहें स्कूलिया से तो खवावे पियावे के खाना पानी दिए के तो देर हो जाए, जल्दी कराओ। हाँ, अच्छा ठीक, जाके ले के एक ठो निकाल ली, अब झिनकुआ के बप्पा के देखाई, बप्पा मन मुआ ही जइहें, हम दिया कितना सुंदर फोटो आवत है यहाँ, खेतवा में बड़ा सुंदर आवत है, खींच लिया देख ठू। जानत है भैया, कुल चीज से अघाव भर जाए, लेकिन फोटो से अघाव नाई भरत है मनइयन के। ई मोटका जीजी का तो और सेल्फी का दीवानी होई गई। आप लोग के नउआ लिया के भुलाई जात बाटी, तो का करी थे आज? अब ही लाओ, सबका नउआ ले ली थे। जीजी तो हमरे मोबाइल में व्यस्त ही, सेल्फी में। आशीष सिंह राजपूत, वेरी नाइस वीडियो। आपका बहुत बहुत धन्यवाद आशीष भैया। अहमद जमील, सुपर के अंगूठा भेजा ही और दिला भेजे ना, आपका बहुत बहुत धन्यवाद हो अहमद भैया। हाय देखो भैया, नाइस वीडियो है अंजू विश्वकर्मा रामनगर मोटका जीजी, आपका बहुत बहुत धन्यवाद अंजू भैया। मुंदिरका सिंह, आप कभी मेरा नाम नहीं लेती हो। अरे ऐसा ना कहा बहनी, आप कमेंट करा हो ना जरूर लिया, नाव कति नाई बिगड़ी, बस आप हमार वीडियो देखा करा और शेयर करा करा और आपका नाम हम रोज लिया करा, परेशान ना हुआ करा, उदास ना हुआ, हमेशा हंसते रहो, मुस्कुराते रहो, देखत रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। ममता सिंह, मुझे बहू रानी बहुत पसंद है। बहुत बहुत धन्यवाद, आपका बहू रानी पसंद है और हमें आप सब पसंद है। ममता चौहान चौहान, वेरी नाइस जीजी, super. Thank you so much आपके ममता जी, हमार वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद आपका। हे भैया, चली तो सोइना पाता लइके घरे, फिर मिले बैठू अच्छी वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।